ए पुष्पा का अम्मा, पुष्पा का अम्मा, काहे ना नाश्ता पानी हमार दियतिउ दादा, काहे ना दियतिउ? आए दोपहर वही का है, मना खबवा दइ दियो खाई ली। मनव चाहत ही यानी का पचा नहीं बुढ़वा मरी जाए, भूखा मरी जाए, मने हमा भूखा ही राखे चाहत ही, राखा भूखा ही। वैसा भी कहानी कही ढेर जिए वाला है यानी। सब जने हमार तंग कई का बहाई दियत बाटे और तंग। हमार खाली खाली तोहरिया पचनी टाचरी करत हो टाचरी। दई देबो त दुई कवर खाई लेबै, नाई त कवनी कही दादा हम काढ़ी का खाई जाइत बाटे। नाई छूबै, कुछ नाई हम छूबै ददई, लेकिन हमार दई दिया त दुई कवरी दई दिया। पतोह रानी, तू काहे इतना कष्ट उठायू? अब हम बुढ़िया से मांगे रहन, लइके अउते रही खबवा। बुढ़िया से मांगे रहो खाब तू? बुढ़िया से मांगे रहे? ए बुढ़ऊ, भुलायो ना, हम पुरनकी तोहरी पतोहिया हुई, पुरनकी। बदलाव हमरे अंदर में तनिका भय वय नाई बाटे। जानियो, जबरदस्ती जवन बोलाए हो नैहरे से हमरे, वहाँ सुखी रहा, सुखी। लेकिन तोहरे घरे, तोहरे घरे हमा कुछ मिलत बाटा? खजाना दिया, खजाना। बने बने हम खवाई तोहरे पचनी के। देखा बहिनी, जैसा नौकर समझे हैं बुढ़ऊ टुढ़ऊ। ए पतुआ, क्रोधित ना हुआ पतुआ, मानी त हमार गलतिया रहा, हमें खनवा नाई मांगे के रहा पतुआ, लेकिन भूख लाग रहा। देखो, तोहरे भूख लाग रहा त भुगतो पछुअर मुँह कई कई, हमार कुछ नाई जात बाटै, लेकिन तू ऐसा टर्र टर्र कई का चिल्लात बाटा वाला गावत हो। जाहिर सी बात है, हमार भौजैया यही ही, उहै सोची, सोची कि हम तोहरा दोनों जने का परेशान करी थी बाटा ससुररिया में। नाही, नाही, पतोह रानी, हम कब्बो नहीं बतइबे कि तू हमन का परेशान करत हिउ। हाँ, तो यही में तोहारी भलाई है, नहीं तो फिर जान जायो, तोहरे पतोह से ज्यादा खतरनाक दुनिया में है नहीं क्यों। उ हमारी भौजैया हो, भौजैया, अगर ओकरे सामने हमार पोली खुला, तो नैहरम हमें रहाय वहाय दी नहीं। ए पतोह रानी, तोहार बात सुन के हमार भूख मरी गए। ठीक बाटे, जाओ तू जाओ, हम नाई खाब खनवा अब। कैसे नाई खाबो? खाबो कैसे नाई? तू ही तो अबहिन तक लल्लानी रहो। हले खाओ। हाँ, नहीं तब तुहई का लाग, का लाग हमार यहाँ भौजैया बाटी त तोहरे लोगनी का हम बात सहनी करब, सबरी करब, बर्दाश्त करब। नहीं, हमारी माई न केहू का बर्दाश्त की, न हम बर्दाश्त करब। कबो भुलायो ना बुढ़ऊ, पुष्पा का पापा जी। हमारी अम्मा हुआ गंगा राम का बिटिया, आ हम हुई मुनि राम का बिटिया। हाँ, मने गंगा राम के बिटिया से हम का कम मई रहब? का मल्लाह घतन मुँह का बनाई लिया, का बनाई लिया? अबहिन तक तू ही तो लल्लाने रहो। लइया एन खबो, हलो, हलो, ढकुआ लिया, ली लिया, तुहैं किया पड़ा है। मने देखा, कचरी, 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 कचरी बोले जानत है। खाली कतर, कतर जबनिया चलत बाटा, कैची निहाई थी। काम न करत, न काज करे कए। मने हम काम नाई करित, अब उहे खाना नाई बनाइत है। पतोह रानी हमरे नाई बनावे आवत, नाई त हम बनाई ढारतन खबावा। हमहू जाइत है, जाइत है बहरिया कमाए के लाइत है। हाँ, त कमाए के लावत है, का हम नहीं देत है? अपने बुढ़िया के देते बाटे, त खाना पानी वही से मांग लियो, नाई त जान जाता हर भूभुनी हम फोड़ दिया बाए। दोबारा, दोबारा अगर भोला भाला बने के कोशिश किया हमरे भौजी एक समनवा, त जान जाए हम तुहैं एतना गारी देबै, एतना गारी देबै ना, कि वही लगे तोहरे काने से खूनी बहाई लागी। जेतना तोहरे पचनी कहे अदब लिहाज करौ दियौ, हाँ, तेतना तोहरे लोग ना कपारी चढ़ के बैठ जात बाट्यौ। होत होइहैं दुनिया में नीक पतोह, लेकिन हम नीक हयन नहीं। कान खोल के हमारी बात सुन लियो, भले हम नैहरा में कहत ही नंदिया नीक नाई है, लेकिन तोहरे लोगन के मुँह से अगर सुनेन हमार पतोहिया नीक नाई है, त फिर जान जायो चेचा दबाई देबै चेचा। केहू से नाई कहबै कि तू नीक नाई हो। पतोह रानी तू नीक हो। हम तो अपने बेटवा के सामने नाई तोहार कबो बुराई किहन। हमार बुढ़िया भले कुछ कहे हुए, उ ओकर गलती, हम ओका समझाई देबै। कही कि तू बहुत नीक हो, तोहरा भौजाई के आगे तोहारी बड़ाई करी। पतोह रानी, हमें नाई खाए के बाटे खबवा, हमारे पेट भरी गए, पेट तोहार बात सुनी कर। जाओ, जाओ अब, जाओ तू खाए पी लियो। खाए पी लियो? मतलब कि तू साबित करे चाहते बाटा कि हम बहुत बुरी हैं, नहीं? ए बुढ़ऊ, तोहरे कहे ना कि हमें बुरा नाई कहे वाला बाटई, आ जौन तोहरी भोला भाला शकल बाटई ना, जानी जाए डबल बैटरी, तोहरी हम आँख फोड़ दिया बाए। अगर तोहरा इज्जतिया पे हम कीचड़ उछाल दी ना, त जी नाई पइबा जिंदगिया। भगवान का प्यारा होई जाबो प्यारा। हई जौन खबवा लइके आ हैं, चुपाई मारी के खाई लो, ढेरी ना खड़ा ना बघारियो, नाई त फिर भुलाई जाबे कि तू हमारी ससुर हुआ, हम तोहार पतुआ हुई। हमें नाई खाए खा पतोह रानी, राम दे हमार भुखिया मारी ग मारी। ए पतोह, हम तोहारी कबो बुराई नाई करब तोहरे भौजाई के आगे, तोहार हमेशा तारीफ ही करब। अब चले जाओ हमार पतोह, चले जाओ यहाँ से। तू है भगवती माई समेटै, तारीफ ही तुहे करे के परी, हर हाल मा करे के परी। अगर हमार भौजैया हमें खरी खोटी सुनाइस, त फिर जान जायो, ई जौन तोहर पतोह है ना, तोहर चेचा दबाई दी चेचा। हाँ, नहीं तो। ई का बात होत है काका? ऐसन मेरी का शब्द का इस्तेमाल ही करत बाटे हमार नंदिया ददई। मने ससुर हुए एकर ससुर, मने इनके बापे का हम इतने प्यार से बाबूजी, बाबूजी कह के बोलाइत बाटे। अउर ये अपने ससुर का कौनी मेर का देखाओ। अरे ददई, जब ये नैहरा में नहीं थी अपने से रहती है तो ससुररिया में का रही है दादा? जाओ, जाओ, लाई जाओ, हम नाई खाबा। अरे खाबा कैसे नाई? जानत हो, पनीर बनाए रहन, हमार भौजैया आई है, और तयौरी बैगन का भरुआ बनाए रहन, पूरी और भात कुल बनाए रहन, लेकिन तुहा खातिर स्पेशली चटनी पीस के लाइन, वो झूरी मरचा का, अब भात लइके आहन बसियावा, इहे खाओ तू। काहे कि एतना दिन से ना तू बरियानी बाटा, चर्बियानी बाटा, जब तक ई खाबा नहीं तब तक तोहरी अकिलिया ठिकाने पे आई नहीं। और हाँ, हमरे भौजैया के समनवा हमार जब बुराई कियाओ, तब फिर जान जाओ हम कौने खेते के मुरई होई, तुहे बताई देबै। तारीफ ही करब तोहर पतोह रानी, एक शब्द नाई बोलब कि तू हमन के कौन मेरी का, हमन के सथवा व्यवहार करत हुए पतोह रानी, हम कबो नाई बताई तोहरे भौजी का। आखिर घरी का मामला हुए, घर ही में सुलझाई जाई, बाहर के मनइन के काहे बताइबे हमार पतोह, हमरा विश्वास करो। ओहो हो, हई देखो, ऐसा जा तू रोइबा हो, हमरे भौजैया के समनवा ऐसा तोहार थोबड़वा उतरा उतरा लागी, तो जाहिर सी बात बाटे हमार भौजैया पूछ ली, का भाई तुहैं बाबूजी, चाचा जी, हई जी, हऊ जी। या पतोह रानी, तोहरे भौजाई के सामने हम हंस दियबै, हंस दियबै, अब हम गरियावन हम बर्दाश्त नाई कर पाई। अरे ऐसे कैसे नहीं तू बर्दाश्त कर पाइबा? त का तू कर पाइबा? हाँ, तोहरे अउतै का बाटै? खाली बैठा बैठा खाए कह दे, खटिया तूरे कह दे। अउ तोहरे मेहरारू के अंदर, तोहरे अंदर है का? दुइ ठे बिटिया ही तोहरे, उ बिटिया वे, यतनी बदराना ही, यतनी बदराना ही कि का बताई, बंजारा होती रही दुई कई दूना। जतना जाए के हमरे नैहरवा में तांडव की है ना, वतने हम ससुररिया में तांडव करबै। उनका लोगन के हम देखाई देबै कि आखिर हम हुई के। चंपा कली ना कौनो आसानी नहीं ही। अरे हमारे बहिनी लोग, भैया लोग, इहे बिटिनिया हुए जौन यहाँ हमसे एक दिन कहती रही कि हमारी सास, हमार ससुर हमें सुख से खाए नाई देती, हमार नंदे हमरे हथवा से रोटिया छोड़ लेती ही। और हम एक ठो पागल कि एकरे बतिया हम भरोसा कइली है रहन। अच्छा ही खूब चमेली बहिनी के सुनाया रहन। एकर असलियत हम्मे अब पता लागी जब एकरे ससुरारी में हम आए। बेचारा बुढ़वा कैसे एका झेलत होई, कैसे? सुना, अगर गलती से जे हमरे मर्दे के लगे फोन लगाई के बतायो कि तोर मेहररुआ यस करत ही, वस करत ही, त जान जायो जहर मिला के दे देबा खाबे में, वही लगे टपकी जाबा टपकी। नाई मारे चाही था, तेके मतलब भी नाई बटा मारी नाई पाई। भले जियल होई चाहे चली, लेकिन तोहरे लोगन के हम ऊपर पहुँचाई दिया, टिकट काट दिया। हे हमारी राम, ई का हुआ था दादा, का हुआ था? बेचारा बुढ़वा इतना डरान है, आ ई बकर बकर बोलत ही। हे पतोह रानी, पतोह रानी, तू कबो सोचियो है कि तोहरे मर्दे के अगर पता चल जाई तो हमन के सथवा ऐसन करत ही तो तोहरे संगरिया का हुई? कबो सोचा है कि तोहरे भौजाई के पता चल जाई कि हमन के सथवा ऐस करत ही तो का हुई? क्या बताई हमरे मर्दे का और क्या बताई हमरे भौजाई का? हमार भौजाई ना कुछ नहीं जानी पाई है। जानी नहीं पाई है तोहरी भौजाई, बल्कि जानी गई। भौजी, ए भौजी, तू का सुनी भौजी, केतना सुनी भौजी? इहे सुनन कि तू अपना बुढ़ऊ का अच्छा खूब गरियायु है, और तो और कहा कि तुहन जहर ही दई दिया पाए। तुहारी इतना हिम्मत, इहे तुहारी माई तुहारी परवरिश कीनी है, हाँ? इहे की है, हमहू बिटिया होई अपने माई दादा का, हमहू। हमारी माई तो नहीं सिखाई अपने सास का जहर दे, अपने ससुर का जहर दियो। तू कौनी किस्म का बिटिया हो? तुहारी माई है कुल तुहन सिखाई का पठाई है ससुररिया, हाँ? अरे घरा जाए के बाद वन है तो अच्छा खूब हम बताइबे। आहर देबै आहर तोहरे माई का, लेकिन वैसे पहिले हम तोहारी खटिया खड़ी आ बिस्तरा गोली कई का जाबे तोहरे ससुरारी से। तू हमें समझियो काव है? टेढ़ मनई का सोझ करत हमें बड़ा नीक लागत है, बड़ा नीक। आवाज तुहैं इतना मारब, इतना मारब कि सझाई जाबू। अरे दादा, ए भौजी ना उखारा बरवा मार, भौजी ना उखारा हो। भौजी तोहरे कितना बार हमरे मुड़े में ना आई है, तोहार जूरा महा यक्का बना था भौजी। ए भौजी हमार बरवा ना उखारा भौजी। रहे दे, रहे दे मोटका बहिनी, ना मारे हमरे पतोहिया के, ना मारो। तू तो चुप्पा ही रहो, ये नहीं तो, ए चाचा जी, बड़ा बड़कवा हो घरा में, अगर तू गलती नहीं करत है, तो गलत हो देखियो नहीं सकत बाटे। हाँ, मने अक्का जुबान तू हम्मे नहीं बताए, हमरे बूढ़ा से नहीं बताए, हमरे ससुर से नहीं बताए, केहू से नहीं बताए कि तोहर बिटिया ऐसी, तोहर फंसही। ई कौनो बात ही भाई? तू बर्दाश्त करबा, लेकिन हम नाई। हमरे आगे अगर गलत होत बाटे हमरे सामने, त वन्है हम रौंद दियबै नीक कइ। न रही बांस, न बाजी बांसुरी। ए भौजी, हमार कौन गलती बाटे? अगर दबाव ना बनाई के रखे बुढ़िया बुढ़वा नंदियन पे, त हमहू कहिया सूटकेस में पाई जाबै, हमहू कहिया नरे मारी के बहाई दिए। भौजी हौ, हमहू बने चाहित बाटे कि इनका लोगन के ना निके निके रही, निक्की पतोहिया बने चाहित बाटे। वन्है सुधारी जात बाटे, जे टेढ़ी है टेढ़ी, तू सूटकेस में जाबू, तोहार जवनी मेरी का हालत है, तू खुदा दूसरे के सूटकेस में डाल दियो दादा। मने हमरे जब तंग आई गए रहन, हम ई कैसे सोच लिहन कि तू ससुररिया जाए के सुधरबू? तू तो ससुररिया में ऐसे नागिनी रहबू, नैहरो में ऐसे फेटरिन रहबू। देख लिया रे अम्मा, देख लिया, तता कहती रे हमार पतोहिया कबो नहीं सुधरी। देख ले, वहू का सुधारे वाला दुनिया में मनई बाटे। ए नहीं त यही के नाते हमरे जिद कई का बड़की भौजी के बुलाए हानि ही के नाते, ताकि एन्हन का काला करतूत देखा आए के ससुररिया मा। अगर एन्हरे नीका नीका रहे त का हमरे एन्हन का दांते काटी थी है, हमन का पगल कुकुर काटे है। ए भौजी, भौजी, तू हमार बात सुनी के हम्मे जज तक कइ लई गई भौजी, लेकिन कब हमरे सास के बारे में, हमरे नंद के बारे में सोचियो कि इनके लोग हमसे कैसे बात करत ही? अरे दादा, कैसे बात करत ही? चफनाऊ कैसे बात करत ही? कहीं नहीं है तोहारी सास कि 4 महीना में कबऊ तू 4 दिन लगातारी खाना नहीं बनौती। नहीं, नहीं, 4 महीना में नहीं। राम, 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 भुलाई गयन दादा। 4 साल मा, अरे 4 साल मा नहीं दादा, जब से बियाह भय है तब से तू लगातार कहियो 4 दिन तक खाना नहीं बनाई हो। अब बनाई चाहे ना बनाई ए भौजी, हमारी घर दुआर हुए, जैसे हम रहे चाहित है वैसे रहा। अच्छा, तब अपने नैहरवा में हमसे काहे खाब बनवावती है? तो तुम्हें बनावे के चाही ना, तोहरे माई के बनावे के चाही ना, वो तो हमारे घर दुआर है, हम काहे बनाए खवाई तोहरे लोगन? अच्छा ठीक है, पहले बरवा हमार तू छोड़ दियो, छोड़ दे भौजी, हम फिर नाई कबो ऐसन बात करब केहू से, और ना ही ऐसन करब केहू के साथे बर्ताव। हमरे सामने पनीर का तरकारी बना बाटे, दाल बना बाटे, उहे तड़का वाला, और त और पूरी और भात, एतना एतना सामान बना है, आ तू लाई के चटनी भात बेचारे के खवावत हो। बुढ़ापा में नीक नीक न खवाइबू त तोहरे जंगरे बले चली है बेचारू। नीक करती बाटी ये मटका पतोहा, नीक करती बाटी। मारा, मारा भतारी काटी का। एतनी बलबलानी है, एतनी बलबलानी है कि का बताई। बुढ़वा के नाते हम चुप रही थे, ना का मारी अच्छा खूब। ए अम्मा, भौजी जीत नाई पइबे। ते कबो आगे आया ना, नहीं तोका मार वारी का सुताई दी, हाँ। वही लगे यमराज के लगे पठाई दी। बड़की भौजी है ना, बड़की भौजी कुल संभाल ली है। यानी के लोगन का जवन चर्बी चढ़ा बाटई ना, वगारी ली हम, वगारी पसाए ना ली, त कहू चमेली कहे काव रही। लाते का भूत बाती से नाई मनते ना, लेकिन मटका भौजी है ना, वो लाते से नाई मरती, वो डायरेक्ट डंडा से, मुंगरा से, बेलना से, पलटा से, अउर तयउरी अपने घूसा से मार का सुताई देती मनई का। यही के नाते तो ये हमें बहुत ही पसंद ही। हम चाहती रहे ऐसे हमारी कौनो भौजाई रहे ऐसे, लेकिन तोहरे लोगन का मतिया मारा रहा, गोबर घोरा रहा, तोहरे लोगन के दिमगवा में एक बहिनिया के लायक नाई तोहरे लोग अगहानी रहियो। हाँ, उहू का जौन हमार भौजैया बाटी बसंतवा, वहू का लई आई तोहरे पचन। ए अम्मा, अम्मा रे, अम्मा, अम्मा ना कहती तो बड़ा नीक रहत। अच्छा ठीक है दादा, ए बड़की अम्मा, चाहे बड़की अम्मा कही, चाहे अम्मा कही, बतिया तो यक्का परा ना। ए बड़की अम्मा, कही तो बाटे ना, 2-4, 10 दिन ना, 3 महीना खाली भौजैयन के संगरिया एकर रहई दियो। अरे घरा के हर हालतिया अगर भौजी समझी, इन्हों लोगन के मार मार समझाई दी हैं। ठीक है, हम तो मान ही गए, यानी ऐसन पतोह रही घर में तो घर ही हमारी स्वर्ग बनी जाई। यका मटकी पतोहिया के डोले ना दिहो अपने घर से। 4 महीना का 1 साल ही रही तो हमें भारी नहीं पड़ी। यही मेरी कमानाई तो हमरे पतोहिया सुधारी सकत बाटे। हाँ, नहीं तो। ए भौजी, तमाशा ना बनावई, हमारी ससुराल हुए, हमारा कुछ इज्जत है। जवन अपने सास का बेइज्जत कराए, अपने ससुर का बेइज्जत कराए, गारी घुआ कराए, वहू की इज्जत है दादा। वाह रे दादा वाह। सुना बहिनी लोग, भैया लोग, या नहू की इज्जत बाटे। हाँ, सही कहित बाटा रे, झूठ नाई बोलित रे छोटकी। हाँ, हाँ, उनका भौजाई आई है, जौन अपने दुनो पतोहिया आई। भौजैया अरे बड़ी मस्ती है। हाँ, हमरे गए रहन, 2-4 दिन रहन, नीक के जानी नाई पाए रहन, लेकिन जहाँ तक के हमें लागत है रे छोटकी, उहै सुधारी पाई हमन के पतोहिया के, उहै सुधारी पाई, और केहू के बस की बात है नाई। सोचौ, अगर तीनों पतोहिया जाए आई जाए, अगर तीनों भौजैया आई जाए, त इन्हन के खटिया खड़ी बिस्तरा गोल कर सकत ही। बहुत ज्यादा सताई है इन्हरे हमन के। हाँ, हाँ, मालूम बाटै, मालूम। हमू कहत रहन ना कि बियाह हुआ हुआ करी, कवन जरूरी बाटे? तू ही वही रहबू तब बियाह होई दादा। हे आवा हे, घरे चली आवा, पतोहिया घरा बाटी तोहारी, जानिउ नानी। आवा देखाओ यनहु पचनी का एक कहानी, बड़ा परेशानी करत ही, लेकिन पतोहिया याद दिलाई देत ही वनिका पचनी कई नानी। हाँ, देवरू के लइ आए, तहूँ चली आओ। अउते नाई, आई जा, अगर तमाशा देखे क होई तौ। अब पता नाई का कहे रही बुढ़वा का नाई मालूम, लेकिन पतोहिया फटकारी लगाई से बहुत नीक ही कहे। ऐसन मेरी का डांटे ही, ऊपर से बरवा उखाड़ लिहे रही। हम ता कहित बाटे भगवान पतोह दिया तही मोटकी घतन दिया, भले मोटी है तनिक ज्यादा खाई, कवनी बड़ी बात है, कम से कम नीक नीक रही तो। अरे हाँ हाँ, उहै उहै नीके नीके रही, हाँ नहीं तो। अउता वनहरे रुआवत गावती रही। अरे तब ऐसे थोड़ी ना आई है कि अपने यहाँ में चली आई है। नींद के दवाई खवाई के पतोहिया खुद लइके आई है करे। यानी समधनी बाटी रुआवती रही, अच्छे खूब रुआई है, असुआ से मुँहा धुआई है। लेकिन अब का कर पइहैं, बिटिया तो आई गई है। हाँ बहिनी, हरामी त बाटी। हाँ, अपना मनबढ़ बाटी, अपने बिटिया का मनबढ़ किया ही। ए भगवान, का बताई हमरे कहाँ बुड़ी गयन, जाई का, हाँ, गिल्ला माटी झुर्रे में गिरन। चला, कैसा न कैसा कई का है, रुकित बाटे मोटकी पतोहिया के दु चारी महीना। वैसा रुके वाली तो है नहीं, ओकरे घर से दना दन, दना दन, दना दन फोन कोचे रहती बाटी। छोटवरकिन जौन ही दौरनिए, कहती बाटी बुढ़िया यस करिस, बुढ़िया मारिस, बुढ़िया यस किहिस। अब का कह सकते बाटी, बेचारा वनहु क प्रॉब्लम बाटे, लेकिन दु चार 10 दिन त रुका भी। अरे भागा भला भई, तू गारी कहत बाटियो, बुढ़वा क हमरी बेइज्जती पर बेइज्जती किहे हई, हमरे समनवा नाई किहे हई, लेकिन अड़वा बहुत बोले होइहैं। जानत हू केतना मासूम बने के कोशिश करत बाटा हमार बुढ़वा। हाँ, टस से मस से नाई भवा। हाँ, चुपाई मार के सुन लिहिस। अरे जैसे लागत है सांप सूंघ जात है पतोहियन के अगवा, सांप सूंघ जात बाटे, वैसन तड़क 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 कैसे बोलत बाटे, देखो। अच्छा, ई कुल हटाओ, तोर भैया भौजैया नीक ही? अरे त माई नीके हईन त हाली चाली पूछ के भागी आवा, जब बियाह रही त चली जायु। हाँ, हल्दी का दिन है, और का? हाँ, आगाही जाए के बैठा 20 दिन के पहिले वे। हाँ, नहीं तब चली आवा घरा, नहीं त घरा बिलाई जाई। जानत ही दोनों नगिनिये आई गई ही। आवो, हम एक नगिनिये के संभारब, एक नगिनिये के तू संभारियब। हमारे जिम्मेदारी नहीं है दोनों के संभारी, तहरा पतुआ हुए एक ठू। फिर ऐसा करबू, हाँ? तोहरे पचन के केतना कहित बाटा इज्जतिया जोगावा, लेकिन इज्जत ही नाई जोगावती तोहरे ही वगी। अरे इंसान होती रही कि राक्षस वाक्षस जनमती रही हो? ए सुन छोटकी, लागत है मोटकी पतोहिया डांटती है, हमन के पतोहियन के डांटती है। ठीक है, रख फोनवा ना, बादी में लगाई भी तोरे लगे। हाँ, हाँ, ठीक है बाटा, जल्दी आवे कोशिश किया घरा, जाई देखी। चली, चली, कौन खुशखबरी सुनबू नानी? कहित बाटा चली आवा घरा जल्दी से आवे, त नाव नाई लियत बाटिउ। हाँ, मरा वही, मरा। ठीक है, रखो फोन, हाँ, नहीं तो। अब ये कुछ तोहरा लोगन के समझावते रहे नी, पल्ले नाई पड़ा हो या का बतिया? सुनी उनी हमार बतिया कि नाही? ए, ए भाकुर महाराज, ए भाकुर मछरी, ताकत ही काहे नहीं हम मैं हो? ए भाकुर। देखा भौजी, हमारी नाव है चंपा कली, त नाव लइके हमार बोलाओ। हमारी माई इतना नीक का हमार नाव रखे आई, लेकिन तू भाकुर मछरी, भाकुर मछरी हम्मै कहत हियो। अरे भाकुर मछरी तुहे नाई कहे के चाही, तुहे तो कहे के चाही डायनासोर। और नहीं त का, तू डायनासोर हुआ, ऐसा निमियर का तू इंसान हुआ ना, या ना कुंडा कहूँ का। या भौजी, अगर हम कुछ बोलबू तो अब हमहू तुहे हाथी कह देबा, तब बुरा मानी जाबू। कह तो दियो, कह तो दियो, अब कहबू का? या चंपा बसंती, तोहरे लोगन का घर दुआर हुए, त थिर थपने से रहो, ऐसा नाई करे के चाही। और वह बड़े बड़ा के साथे बुजुर्ग हुए, बड़ा है, त तनिक भरी आदर सम्मान ही करो। आदर सम्मान से नाई बोले बतुआए आवत है तोहरे लोगन का, का तहजीब तरीका कुल भुलाई गा है यो। देखा भौजी, नैहर में रहन त तू हमन के समझावती रही, बकैती करती रही, बकवास तोहार सुनत रहन। ई हुए हमन के घर, हमरे जवनी मेर का चलैबे, तवनी मेर का सिक्का यहाँ घरे चली। भौजाई हौ, प्यार से रहे के होय त रहौ, नहीं त फिर चली जाओ। अरे हाँ बहिन, त फिर याद ही रखो, ससुररिया में करबू जमन मानी ना, त नैहरा में ना कटी तोहरे पचन के जवानी। लत्ती मारे मारे बैलाई दिया बाई, तोहरे पचन के ई घर दुआर हुआ मनमानी करबू, त उ हमार घर दुआर हुआ, याद ही रखो। भूले भटके देखाई ना पड़ो हमरे घरे। गलती से भी देखाई पड़ी तोहरे पचन हमरे ससुरारी, त मारी मारी के तोहरे पचन के ना मुंह पंचर कर दिया बाई, पंचर। सुनत हयो? आ? सुनात बाटे कुछ की हवा सुनत बाटियो? अरे तोहरे पचन के ना पता नहीं का खाए खाए हमारे सास पैदा किहे रही, सासत बनी रहत हर वक्त सबका। का जनी कौने बात पर फटियानी बाटी, नैहरवा में त डटते रहत ही, सुनौते रहत ही, तहजीब तरीका सिखौते रहत ही, अब ससुररिया में आई ही अदब संस्कार दियावे। अपने आप का बीर का बच्चा समझ लेत ही, बीर का बच्चा। हर वखत हर जगहिया आपन चाली चलावे चाहत ही। ससुररियो में नहीं के चलाए, हमरा ससुररियो में नहीं के चलाए। जैसे लागत बाटे कहूँ से उतर के आई ही देवी देवता हुए। नाई बोलित है त एके मतलब ई नाई है हमरे मुँह नाई है, हमहू बोल सकित बाटे, लेकिन ई नाई बोलित है त जबरदस्ती हमसे ना बोलवावो, नाई त जद्दा बद मुँह से निकरी, नीक नाई निकरी शब्द यक्कौ। ए, तनिक भर मुड़िया ऊपर उठावा ता, उठावा मुड़िया। का बा भौजी, कौनो गलती होई गए? नाही, अबहिन हमार कनवा बाजत रहा, जैसे कि हमार बुराई करत रहा, बुराई। ए भौजी, तू गलत समझियो, हम तोहर बुराई नाही करती रहन भौजी। तुहे तो हम कहे नाही हन कि तू करती रही। जा ए भौजी, हमार लड़िकवा नाही ऊपर ताके दियत बाटे, ऐठत गोइठत बाटे, हम नाही ऊपर ताकब। हे भौजी, समझावे को त दीदी के समझाओ, नहीं गरियाई है बुढ़ऊ के। हम कुछ नाही बोले हन, ना सास का कुछ बोले हन और ना ही ससुरी का कुछ बोले हन। बोलबू कैसे सास ससुर के? तोहर सास ससुर तो अबहिन गई हैं रिश्तेदारी में। अरे तुहू ऐसा होबू नागिन, जब बड़की बहिनी ऐस करत ही त का छोटकी उजागिर करत होई, उजागिर। ए भौजी, खातिउ नहीं रोटिया तरकारिया, खातिउ नहीं, बहुत ज्ञान तू दियत बाटिउ। अरे पहिले पेटवा भर लियो, तब बोलिया डरियाई मुँहा से। मने दादा, इतना का हमारे अम्मा समझाइए जितना ये हमें समझावत ही। दूध पियत बच्चा समझत ही हमनी का बच्चा। अब इन्हीं लोगन के समझाए हमनी का समझ बुद्धि आई, नहीं त हमनी का बुद्धिया भरभष्ट त होई गा बाटे। देखो, हम उहे भौजी होई, जवन तोहरे पचनी के यहाँ तक दवैया पियाई के लाए बाटी, उहे निदिया वाला। याद ही रख्यो, तोहरे पचनी का हम हसरिया का करबे, तोहरे पचनी बूझती नाई ही अबही। तू से हमरे डराई नाई है, लेकिन अगर हमसे गलती भा है, तो हम माफी मांग लेब, लेकिन हमसे कौनो गलती भा नाई है। हाँ, नहीं तो। तुमसे गलती भय है त तू माफी मांग लेबू, लेकिन तुमसे गलती नहीं भय बाटे। वाह रे जमाना वाह। ए भौजी, तोहरो घर दुआर बाटे, तोहरो लड़के पर कहीं चौवा चांगर हईं, त अपने घरे दुआरे जाई के ना तू भाषण देक चाही। या आई का, का तू पचरा गावती बाटिउ। जा भौजी जा, बोलाई दी का टेम्पू वम्पू, बोलाई दी? मतलब तू हमा बैलावत ही? अरे नाही नाही भौजी, काहे बैलैबे? ए हमारे भौजी, तोहरो घर दुआर हुए, और रहब यहूँ, इहू छकाई लिया, जैसे नैहरा में छकाई हू हमरे, आइ के हमार ससुरिया छकाई लिया। हाँ, तू कुल जगहिया ना आपन हिस्सा बखरा हेरे लागत बाटियो। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, तुहे का लागत है तोहार पतोहिया सुधरी? सुधरे कहत बाटे रे चमेलिया, सुधरिया काय? अगर ई पतोहिया सुधरे लागे मटकी ना, त ओकरी अम्मा सुधरी, उ कौने खेत के मुरई हुआ। लेकिन बड़की अम्मा, देखे में लागत बाटे कि घूरत है, मटका भौजी का घूरत है। देखत है कसी अखिया गड़ाए कौन नहीं ताकती बाटी, जैसे अब खाई जाई खाए। अरे बाघिन त हुआ बाई कराई बाघिन। कवनो बात नहीं है अम्मा, ते खाली ताक ऐसा टुकुर टुकुर। मटका भौजी इनका पचा निकल ना, खटिया खड़ी अब बिस्तरा गोली करी हैं। जवन दुरकुच्छी काटत है ससुररिया में रहे से ना, इनका लोगन का दुरकुच्छी काटा बंद करवाई दी है, बंद। का ताकती बाटी टुकुर टुकुर? आ, ले लेबू? जे देखी आमने सामने सिहा कही कि अपने भौजी घूरत ही तू घूरत। लियो, अब तकबो गुनाह होई का बाटे। ए भौजी, तोहरे मुँह पे ना कौनो हीरा मोती नाई जड़ा बाटे। अउर त अउर कोहेनूरी नाई हो तू कि तुहे ताकब हमई रुपया मिली रुपया। देखे लायक होती त अउर मटक दरऊ। का बोलियो? यह बोलन कि अब आगे से ऐसन गलती नाई होई। तू ही हमें सिखैबू तबे नाई हमरा समझ बुद्धि बाटे। अब आगे से अपने समझ बुद्धि से हमरे काम लियबे। भौजी, आगे से तुहे शिकायत का मौका नाई देबे। अगर शिकायत का मौका तुहे दी ना, त फिर कह्यो चंपाकलिया कहे रही नाई करबे, फिर से उहे करमवा किस। ए भौजाई, बस एक बेरी मौका दियो। और हाँ, मौका पे हमरे चौका मारी, चाहे ना मारी, तू चली जाओ, संधे में चली जाओ नैहरवा, हमरे नैहरवा। और हाँ, 2-4-10 दिन में हमरा आई जाबे। अउरी कहि का तू हम्मे का समझावे चाहत बाटू? अबहिन आवे अक्का रोज नाई भा नैहरवा से ससुररिया, फिर से नैहरवा जाई का प्लानिंग होत बाटे तोहारी। सबका सीधी बात, इतना कुल परिवार ही यहाँ झेल हम नाई पइबे। हम वहीं अइबा, वहीं रहबे, हम वहीं नीक लागत है। हाँ, कम से कम यहाँ घतन खाना वाना तो नहीं वहाँ बनावे के परत बाटे। चार बोली सुनी का, चार गारी सुनी का, कम से कम एक थरिया मिलता जात है खाई के। तोहार जवन माई नाई ही गंगाराम का बिटिया रूपमती, उहे जवाब की चाहिए, त ससुररिया छोड़ के नैहरवा तू आए नाई सकत बाटिउ। अगर ई आई गई त काट ढारा भी जानी चाहउ। हमहू होई तार भौजी, हमहू तोरे माई से या तुमसे कम हयन नाई। फिर अपने से अपने घरे दुआरे रहउ, पड़ी रहउ, तिउ तिउहारे सोचब कि तोहरे पसंद के लावे खाए कि नाई। अगर मन कहिस नाई लावे खाए, तब ना आयो हमरे घरे, नाई तो फिर जान जायो, सटवे सोटा तैयार रखब मारे खातिर। ले, ई भई ना बात, ई मटकी पतोहिया तो हमार दिल जीत लियती बाटी, दिल, ए पुष्पा चमेलिया। ए बड़की अम्मा, कहत बाटी ना मोटका भौजी कि पुष्पा दीदी का बियाहवा करावे के अपने दौरा पे, लेकिन अन्हरिया और एकर अम्मा मना कइ दी मना, और तय और हमन का बुरा भला बोली चच्ची। चच्ची नाई हुई तोर, बड़की अम्मा हुई। और ये हमार पतोह है, इनके माई सोचत का ही नहीं का बेटवा है, नहीं के भाई हनी रहे का दुनिया में। देखे हन तीनों भाई कस कस किसिम का बाटिन, सुने हन, हमरा तक खबरिया बाटे, अपने मेहररुन का धोखा दीनी है। नहीं करैबे अपने बिटिया के बियाह, नहीं करैबे, नहीं तो पता चला हमरे बिटियावा का खूनी के आंसू रोवे के परत बाटे। करे पुष्पवा ते का सोचत समझत है? ए अम्मा, भौजी के समनवा ना करती नाई अच्छा लागत बाटे, आ जवन भौजी का सास ही वनी का समनवा हाँ करती नाई अच्छा लागत बाटे। अम्मा रे, हम तो दुने वजह से फंसी हैं। कौनो बाती नाई बिटिया, कौनो बाती नाई। अगर लड़का नीक रही तबे बियाह होई, बियाह जिंदगी में एक बार होत बाटे। नीक देख के कई जाई बियाह, नीक देख के। एक ठो तो हमरे बिटिया है। तोहार हथवा नाई पिराती बाटे, ऐसा हथवा ताने है यो। या भौजी, आ तोहार हथवा नाई पिराती बाटे, तब ना से गलत चिपकाए बाटो। ढेर हमसे बने भरना नंदम, नाई तो मारा भी हथरिया फेंक के भूबिन फूटी जाई, फूटी। अब नैहरा में नाई हमन का सासत के थकी रही, ससुररिया में आई ही थक आई। एक जनी हरियन हमरा गोड़वा के बैठी है, मुनुर मुनुर बोलत ही, जैसे इन्हें लागत बाटा हम इन्हें मारब ही नाई। मारब जइया के लगती ना, त हम लिया के जइया अपने सास के गोड़े में गिरी है। अरे वनरे नैहरे ससुरारी आई गई, लेकिन हमारे गोड़े नाई छुई है। तुहे का लागत है पतोहिया हमरे गोड़े में आके गिरी है? हम तो कसम खाई थे, जहिया हमार पतोहिया घूघूट करे लागी, नीक करहे लागी हमरे घरे, हमें मम्मी जी, मम्मी जी कहे लागी, वहिया भगवान हमार परान जा निकाल ली है, तो हम खुशी खुशी यमराज जी के साथ चली जाबे, चली, हाँ नहीं तो। टेंशन ना ले अम्मा, ई सपना तोरे यहाँ जिंदगी में तो नाई पूरा हुए वाला बाटे, काहे कि तहीं देख के बियाहवा किए रहे, अब हुआ। या बहिनी, अउहैया नाई लागत या भला भाई, जानत बाटे ना, अपने बिछौना पे अपने खटिया के लगाव यस होई जाती बाटे कि ओकर बतिये अलग होत बाटे। दूसरे घरे आई जाओ, नाई समझ में आवत है कैसे नींद लिया, कैसे हुआई पूरा करे आपन। पता नाई का हाल चाल हमरे नंदव के, उठी कि नाई उठी, रात भर रोवती रही गई का? हमरा ख्याल रात भर रोवती रही होइहैं, अबहीं तक उठी नाई होइहैं उठी। या तो फिर सुतबा न किहा होइहैं बहिनी, जहाँ तक हम्मे लागत या सूती नाई होइहैं, रात भर रोवत होइहैं, ये दुनिया उठ के कौनो काम धाम करत होइहैं। हाँ? अरे दादा हो दादा, हम तो कहन रोवत होइहैं, आंसुआ से मुँह धोवत होइहैं, लेकिन हुआ था कुछ उल्टा। हाँ, हाँ, उल्टा करबे करबू, जब नैहर में 12 बजे तक सुतत हियो, ससुरारी में काहे सुबेरे उठबू? काहे उठबू? तोहरे पसंद के आदत है जवन 10-12 बजे तक सूते का। यहाँ घर के मनइवा बड़ा नीक बने के कोशिश करत बाटे, नीक बने के कोशिश करत है, तब तो हमार नंदिया परेशान करत है इनके पता नहीं काहे। हाँ, हमारी एक ठो सास है, 4 बजे जगाई, 4 बजे, "उठ रे पतोहिया, उठ रे पतोहिया," जब तक उठ ना जा दिमाग खाई लेती है दादा। अये निका तू ना जानी के दिया खा बापाई, या तना टाइम होइगा तब सूती है या बहिनी। यहाँ हम दूसरे घरे हन, हम इतना नहीं सूती थे, या कहिए दादा ही ज्यादा सूतती बाटी। हाँ बहिनी लोग, भैया लोग, ये आदत बाटे सुबेरे उठे का, का करी अब ना उठी तब बोले खाई अपने सास के। भले हमार लड़िका जवान होइगा, बियाह करे लायक है, हमारा एक ठो पतोह आई जा अगर हम चाही तब, लेकिन या जो हमारी ससुइया एतना एतना हमें ताना मारत ही, एतना एतना ताना मारत ही कि आप सबके हम बतावे लागब त रतिया से दिन होई जाई, दिन से रात होई जाई, लेकिन बात खत्म नाई होई। देखत है आप सब, देखत है, टस से मस नाई होत ही, और वो अंगनवा में आके सूतत ही, अंगनवा में। घर दुआर थोड़ी ना हुए, यानी के लोग बिटिया बेटा रहुए, ससुर एक बिटिया बेटा रहू, ससुर वसुर तो घर में हइये नाई है, जैसे जैसे नैहरवा में परी रहती है बहरवा खटियावा निकारी का, वैसे ही सूतत बाटियां। तना इनके लोगन के ही लगते से जलन छिटकत है, जलन। का बा पतोह रानी, नीक का नाई हुआ यहाँ लागी का? नाई ढंग से सूती पतोह। ए चच्ची, सूतन काहे नाई सूतब चच्ची? अपने घर घा तो निहाव घर आए हुए। ए चच्ची, बनवासे तो आई नाई गए हैं। नाही लाला, नाही बनवासे कहे जाबू। ए हमारे बच्चा अपने घर समझाऊ। काहे ई जुनिया उठी गयू? इहे जुनिया बाटे चच्ची, चाह पानी नाई बनावे के परी? आय, चाह पानी बनावे के जाना तू, गैस बटला तो है नाई, चूल्हा पे खाना बनावे के बाटे, चूल्हा पे त तनिक तैयारी अयारी करे के परी, सैते वैते के परी, ऐसा कैसे कामी चली? अरे हमार लाला तू हयू ददई, ए बहिनी, हमारे बच्चा तू काहे इतना परेशान हू, मेहमान हुआ तू, हमारी बिटिया हई बनाई ली है, हम हन बनाई लिया बाय, तू काहे इतनी तंगी आई गई दादा? लागत इहे खातिरदारी नीक का नाई करी थे तोहार। अरे नाही नाही चाची, तोहरे कितना खातिरदारी हमारी क्यों नाई किया हुई? ए चाची, जवन नाई तवन लाला तू हमें खवावत हो। चाची देखत हो हमार पेटवा कितना निकरा बाटे, देखत हो? ई पेटवा के नाते कितना हम ताना सुनी। सुनित बाटे अपने ससुररिया में। सब इहे कहत होई मोटकी चार थरिया से कम नाई खाती, लेकिन का बताई चाची, जतना तू खाती वतना हम नाई खाए पउत्यानी। पता नाई काहे पेटवा फूला है। अरे हमार दादा, खाए के चाही बच्चा। अरे अब न खाबू त कब खाबू? चार रोज का त जिंदगी बाटै, जियक बाटै, जीवन जी लियो। हंसी खुशी खाई के पी के भूखा रही के, मने एक दिन त मरे के बाटै। हाँ। हाँ चाची, मरे त बाटै, लेकिन मनइवा ताना केतना मार ढारत हैं, जैसे लागत बाटै उनके बापे खाइत बाटै। मारे द मनइवे ताना मारत हिन, मनइवन का कलिहा दिहा तू खात बाटियो, मनइवन के ऊपर ना जाओ, मनइवन का त छोड़ी दियो। पता नाई का से का बोलत हिन, और खाली तुही के नाई बोलत हिन, सबका ही सुनावत हिन, सबका। हाँ, आदत होत है चाची मनइवन का, चार मेर का चार मनई बात करत बाटिनी, चार मनई का बात सुनत छोड़ी दिया के चाही, न उनसे राय मशवरा लिया और न ही उनसे पूछे कुछ पछुअरे। अरे चाची, बतिये बात में हम भुलाई गएन, तोहरे पतुहन के हालत देखत ही हो, ऐसे हमेशा सुतत ही? ए बिटिया रानी, ऐसे न सुतिहैं त कैसे सुतिहैं? अब इन्हीं लोगन का घर हुए, जैसन मना कहे तैसे सुतैं, बैठैं, उठैं, का करे के बाटे बच्चा? हाँ चाची, मानित बाटे कि तू अपने बिटिया घतन मानत हो हमरे नंदियन के, लेकिन चाची तोहरा मरद यहाँ घर में, इनके बचन के ससुर हैं, मरद यहाँ घर में, भले हमार दोनों नंदवे अभिन बम्बई हैं, लेकिन वनहू आवत जात बाटे ऐसे। यह देखिए सचिया, हमार पतोहिया कतनी बेहया हई, बेशरम हई, शरम लिहाज हइये नाई है, त हमन के बोलिहैं, हमन के सुनिहैं, माने कि सुनइहैं खड़ी खोटी। यन्हन के रोज कह बहिनी, हम नाई समझाई पइबा, अब हम समझाइबे ना त हमरे सीना पे चढ़ जइहैं और तांडव करिहैं। ए बच्चा, जाए दिया, जे जैसे जियत है जिए दिया, जैसे खात है खाए दिया, पिए दिया। कहाँ कही बच्चा, यही सब स्वर्ग लिए आए बाटे। एक ना एक दिन त मरे क मनई का, आ मनई मरी जाई, अखिया मून ली, कुल खत्म, सब कई सीधी बात। बात त ठीक कहत ही चाची, एक दिन त मनई के मरे के बाटे, लेकिन उ दिना केहू के मालूम नाई है। यही के नाते एनिका लोगन के ना तहजीब तरीका सिखावे का जिम्मेदारी हमारे हुआ। ना उठे हो, ए चंपा बसंती, ए, ना उठे हो, तोहरे लोगन का डर नाई है देही में, हाँ? नैहर बनाई हो नैहर, तोहरे माई दादा घर हुए, माई दादा घरे जात बाटे त कहती हो कि माई दादा हमरे घर हुए, क्यों नहीं हम बोली, क्यों नहीं हम टोली, ये हो नहीं क्या बोली? अरे दादा, अरे बाप, ई क्या होता पर अब चिल्लाते बाटा, क्या करे नाई डरी है, नाई डरे बाटे, क्या हमरा मुँह ज्यादा बस सुने चाहते बाटे? देखा सासू अम्मा, हम तो आ रही है ना, सुने नाई आए हम तिकड़ी में बिकड़ी में। ए पतोह रानी उठ जा बच्चा, का तिकड़ी में का बिकड़ी में। हे पतोह रानी, हे मोटकी पतोहिया, जाए जा, जाए। अरे, ऐसन मनई का समझावे कौन फायदा है? ऐसन मनई का समझावे मतलब की बात है, अपने गोड़े पे कुल्हाड़ी मारे। कौन जरूरी है खुद से खुद का चोट पहुँचावे के? पतोह रानी, जाए दिया। देखा चाची, हम जाए नाई देबै। अगर आज के अन्हरे ऐसे यहाँ रह गई, फिर चार दिन में इनका मन भर जाई यहाँ से, फिर पाँचवें दिन पहुँच जाई अपने नैहरे। और नैहरे में जाई है, फिर हमार करेजा खाई है, हमरे दखिनहिया का, हमरे ललकनी का, जिए नाई दी है सुख से। हमरे सास के तो अपने बस में कर ली है, आ ससुर के हमरे वनहु की इज्जत नाई करती। आ जौन हमरे मर्द हैं, हमरे देवर लोग हैं, उनका लोगन का इज्जत खाक ही करती बाटी। ऐसे बढ़िया बाटे, अगर बीमार है मनई, त ओकर पलाई नाई, ओकर जड़ उखाड़ी का फेंक दिया के चाही। यानी का पता नहीं का ना, पलाई नाई, हम जड़ उखाड़ी का फेंकब। यानी का लोग ऐसा मनी है नाई, काहे कि लाता का भूत बातिस कब्बो नाई माने ही। आज इनका लोगन का हम देखाई के बाटे कि इनका लोगन का ससुरारी में घुस के हम इनका लोगन का सीधा कर सकती है। इनका लोग जवानी है ना, काम के ना काज का, दुश्मन अनाज का। खाली खाली हम पाँच तक गिनब, पाँच तक के। एक, दुई, तीन। उठ जा, तोहरे पास ये बहिन चांस बाटे चंपा और बसंती। उठ जा, नहीं तोहरे लोगनी के ना हम मुंगरी से ढोल बजाई देबै। आज तक तोहरे लोगनी के हम सुनत, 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 सुनत कचाई गा बाटेनी। केतनी कामचोर है तोहरे लोग। मने नैहरम चलो ठीक है, नैहरम ना कुछ एक तीन घुसकावो चलत है, लेकिन ससुरारी में नाई बनैबो, नाई खवैबो, त किया खवाई? आ लड़िका एतना कुल हईन दादा, क्रिकेट टीम बाटीन। उठा हो बादरा ना उ लोग, उठा, काहे ना उठत बाटिउ? उठ जाना कि जानत ना, धाय, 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 धाय बे भिड़ाई देबा तोहरे पछा निकाए। हाँ, जौन घोड़ा बेच बेच सूतत बाटिउ ना, अग्रवाल कै नानी। ए पतोहिया, ए मोटकी पतोहिया, अग्रवाल कै नानी नाही, कुंभकर्ण कै नानी, काहे कि कुंभकर्ण ढेर सूतत रहे। हाँ त चाची, कुंभकर्ण कै नानी त हुआ बा करैया हरे। देखती नाई हो, नानी नाई हुए, बहिन हुए, बहिन। ए भौजी, भौजी हा, तू बड़ी ही, तोहार अदब करी के बाटे। यही के नाते तुहें हम कुछ बोली थी नहीं, लिहाज रखी थे तोहारी। लेकिन एकर ई मतलबवा नाई बाटे, जैसे नैहरवा में हमरन के दुरदुरावती रहियो, वैसे आके ससुररिया में आपन रुआब झरबू। भौजी, हमार ससुरार हुए, जानत बाटू ना, जंगल शेर का हुआ था, शेर दहाड़ी सकत है दहाड़ी, वैसे हमरे यहाँ दहाड़ब, तोहार यहाँ नाई बसवासी चल। मनमानी करे के बाटे त जाई के अपने ससुरारी में करब, हमरे ससुरारी में नाही। बकर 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 तोहार सुनत सुनत हमार कान पकि गया बाटे। अरे दादा, देखत हो चाची, देखत हो, उल्टा चोर कोतवाली कई डांटा है। ओ अरे भैया वाह। अगर ई तोहारे मजाक रहा ना, तो हमें तनिको हंसी नाई आए बाटे बसंती। चुपाई मारी का या कुंभकर्ण का नानी जगाई दे, जौन सुनपनखा है कुंभकर्ण का बहिन। यन्हा जगाई दे, नहीं तो माई का नकिया का ना चिपटा कई दिहन, तो नहीं कही है काव कि काव कहे रही मोटका भौजी। ए भौजी, भौजी, का भा भौजी, का भा, काहे सुबेरे सुबेरे एक कपार खाती भौजी? अरे दादा, देखत अबहिन पाँचौ नाई बजा है। पाँचौ नाई बजा है? तोरे पचन का तो अपने ही हमें 4 बजे उठ जाए के चाही। अरे गाय है, भैंस है, तनी गोबर घारी कइ लियो, उ ना कर पावा तो चूल ऊल लीपे लियो, बर्तन वर्तन हुए माजे लियो, खाना वाना बनावे के तैयारी करो, 8-9 बजे तक का खाना रेडी कइ दियो, रेडी। लेकिन तोहरे लोग अंबानी का खानदान का नाई हुआ, अंबानी का बिटिया हुआ, बैठा बैठा मिली खाई का, नौकर रखा है तोहारी दादा दादा से ठू। हमार दादा नौकर रखी है तो तोहरे घरे रखी है कि हमरे घरे रखी है? आय? अरे हमार दादा ना वनहु दुई अखिया ही करत हिन, तुहई बांटे दी हैं, हमई डांटे दी हैं। हाँ, देखत नाई खजाना दिया इन तोहार बाप हम्मे। ए भौजी, भौजी, सुतै दिया तनी की भरी ना परेशानी करा। अगर 1 से 5 तक गिनत बसंता उठेउ नाई, त मार देबी मुंगरवा सोई लागत तोहार दांत बच्ची झड़ी जाई। उठ गए ने भौजी, उठ गए ने, अब का करी? बोला भौजी, तोहारे गोड़े धरी। ए भौजाई, बहुत ज्यादा तंग कइके तू बहाई दिया आयु। मने नैहरवा में त सुख से रहै नाई देते रहियो, अब ससुररिया में आके हमार सौतन बनबू, सौतन का? हाँ? कइले हमरे मर्द पे सगाई आई जाओ, अब बैठ जा हमरे मर्द पे सगाई, यहीं रहा जिंदगिया भरी। हमेशा तू परेशानी कइके बहाई देत हियो। यहाँ बन जाओ हमारी सौतन, आ नैहर में बने हमारी भौजाई। काहे कि तुही तो उतर के आई हो बड़की माई, तुही तो उतर के आए हयो, परेशानी कइके बहाई देत बाटी हमनी का। का बा बड़की भौजी, तोहरे नींद नहीं आ का बड़की भौजी? अरे हमार बहिनी, इतना टाइम तक के सुतत बाटे? रहियो हमरे घर देखत रही, सवेरे हम उठ जाते रहन, अगर तक तबियत ना खराब है तब। हाँ भौजी, बतिया तो ठीक है। अरे भौजी, लेकिन ई मेहमाने घरे हो, तनी भर सूते के रहा तू है। सूत जा हमार भौजी, सूत जाओ। यहाँ तो हमार भौजाइये 10-10 बजे तक सूतत ही, तू तो मेहमान हो, कम से कम 8 बजे तक सूता, 7 बजे तक सूता। का कहियो बहिनी चमेली, 10-10 बजे तक का? ना, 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 नाही भौजी, झूठ बोलत ही। ए भौजी, झूठ बोलत ही। हमरे 10 बजे तक कम सूते हैं भौजी। नैहरे में हमरे 8 बजे उठ जाई था, 7 बजे। यहाँ 10 बजे तक काहे सूतबे हमार भौजी? नाही, नाही, सुनन तो ये आवत है 10 बजे तक सूतत ही। झूठ बोलत ही चमेली, झूठ बोलत ही भौजी, आज देर भा है, रोज सुबेरवा उठ जाई था। नाही बहिनी, ए हमारी बिटिया लोगे, झूठ काहे तोहरे पचन बोलत ही पतुआ रानी? तोहरे पचन झूठ ना बोलब, 10-10 बजे तक तो सूतत ही हो। आ सूत उठ के बहिनी चाह मांगत ही, चाह, आ वो नमकीन खारी बिस्कुट के साथ, आ ऊपर से पराठा मिल जाए, वो अलगे है मौजन का पचनी का। लागत है बुढ़िया मरुआई का मानी, हमनी का मरुआई का। का? चाह, नमकीन, बिस्कुट, पराठा? आहा हा, खरिया चाही। तोहरे लोगन का बहुत चर्बी चढ़ा है, रुकी जा। हे भौजी, हे भौजी, तू गलत सुनियो भौजी। हमरे इतना टाइम तक सुतब दादा, मने हमरा कुंभकर्ण का बहिन थोड़ी ना हुई। लेकिन हमरा ख्याल लागत बाटे तोहरे पचन कुंभकर्ण का बहिनिया हुआ। अरे बहिनी नाई, माई बहिनी कुल हुआ तोहरे लोग ननिया हुआ। रुक जा, रुक जा, बा बताई के बाटे। आज तोहरे लोगन के ना हम हमेशा, हमेशा के लिए सुताई दीत बाटे, रुका तो। ए भौजी, जल्दी ना करो, जल्दी ना करो भौजी, हमार बतिया तो सुन लियो पहिले। मारो ना भौजी, मारो ना। देखे बड़की अम्मा, देखे, यका कहथिन दबंग, दबंग। भौजी बड़ी नीक है, नहीं बड़की अम्मा, हमरा नीक है लई आयन। हाँ बहिनी, सही तक है बात। काहे कि अन्हरा रढ़िनिया परेशान कइका बहाई दिहे रही। हमरे बुढ़वा के इतना जिल्लत भरी जिंदगी होई गा कि का बताई, सीधा साधा समझ का वका तक का से काव कह डारत ही। जब हम इतना बोली थे, हम्मे नहीं इनरे छोड़ती, मारे दौड़त बाटी। सोचा, हमरे बुढ़वा का हाल करी हैं। टेंशन ना ले बड़की अम्मा, बड़की भौजी हैं ना, ये इनका लोगन का छोड़ी है नहीं। हाँ? भाग रे बसंतिया, जल्दी जल्दी भाग। ए दीदी, केतना कस के भागी रे दीदी, केतना कस के भागी? जेतना तोहरे लोगन के अंदरवा दम हुआ, वतना कस के भागब। काहे कि जब तक चूल्हिया के नाई देखन तोहरे लोगन का, तब तक हमार माथा गरम ही रही। आ जैसा चूल्हिया के बैठबू, खाब बनैबू, वैसे हम शांत होई जाब। का चाहत? कुछ नाहीं भौजी, जाए के बाटे हमरे खाब बनावे, और हमरे का चाहब? हाँ, त जल्दी से भागो, नाहीं त मुंगरा मुंगरा मुंगरियाई देबै। बिहान से देखित बाटे कब तक सुतबू तोहरे लोग, कब तक सुतबू। आज के बाद ढेर तोहरे लोगन के चालाकी हम देखन, मनमानी करत तोहरे पचन के देखन, त मार देब गन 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 गन, दिमगवा नाची तोहारी, यहीं देख लिहौ। एक मनई चार चार ठू देखइहैं। समझ गया भौजी, समझ गया। ये बहिनी लोग, भैया लोग, दुनिया मा ना हर खुशी मिले, लेकिन ई भौजाई खुशी कबो ना मिले। हमार भैवा रड़ुए रहत तब नीक रहत, आ नाहीं तब ई मने भौजाई हमारे हुए, भौजाई कम सास हमार ढेर लौकती, रोज सबेरे सबेरे जगाई दी, रोज सबेरे सबेरे, जैसा लागत बाटे कि हम नौकरी बन के आए हैं इनके घर, हम नौकरी, आ ये हमारी माई हुए, मलकिन बनी हैं। एतना हमरा गुस्सा लागि रहा सुबेरे, लेकिन हाथ में उनका मुंगरा देख के हम कुछ बोले नाहीं रहन, काहे कि हमें मालूम रहा अगर कुछ बोलते न त ये हमरे ऊपर चढ़ बैठती। नाहीं तो डेरी रहा डेरी, हमरे सास के आगे, हमरे नंद के आगे हमन का इज्जत का भुर्जी बनाई देती हमार भौजैया, ये ऑमलेट बनाई देती है, ऑमलेट। दिन भर काम करवावत ही, सुबेरे साँझे खाना बनवावत ही, रतिया में सुतहू ना देती, पछलरवे जगावे पहुँच जाती दादा। ये से निका ना यहूँ आई लागत बाटई, ऐसा घरा करत रही यहूँ आए कैसा करत बाटी। अरे कम से कम ई याद त रखे के चाही, हमार घर नाई हुआ, ई चंपा बसंती का घर हुआ। एका, अब खाँची भर बर्तन ही माजो, बर्तन माज के इनका लोगन के ना फिर से खाब बनावा, खवावा, खनवा निकार निकार दिए परत है, परुआ से के परत है, उहाँ चिकनाई से दलिया भतवा जे यक्कम होई गई ना, त चार बात वहू खातिर सुनावती बाटी, जैसे लागत है आई है हमारी मैडम भई है, मैडम मास्टर भई है। ये जरा कात बाटा पटक दी, पटक दी पूरा बर्तनवा वर्तनवा जाए चढ़ाए, लेकिन अब पटकब, अब आवाजिया सुन के तन्न से भागत आई हमार भौजैया तन्न से। अरे उनका काने में खूंटा तूर उठाए तब नीक रहे, बहुत तेज एकर कनवा बाटा, तनिका जा कुछ गिरी, चम्मच एक ठो गिरी जाई त भागत भागत आई। कहो नंदा गुस्सा में तो नहीं पटकियो? हाँ, गुस्सा तो आवत है, लेकिन यही के नाते नहीं पटकतन कि तू दौड़ते अइबू कि तू इनियन घतानी। हाँ। आप सब कहत हबो कि हमार भौजैया नीक ही। हाँ, नीक तो हैया है, देखत नहीं हो कितना नीक ही है, देखत नहीं हो। अरे इतना सास हमार करत ही कि वतना केहू दूसरा बीते त वहाँ अपनी प्राण त्याग दिया। ई मटकी, मटकी जवन यहाँ दबिलवा हउ दवा भैंसिया, नैहरवा में न हमन का सुख से रहाई दियती रही, अब ससुररिया में नहीं रहाई दियती ही। नैहरवा में 10 बजे तक सुतत रहन, तक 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 बोलती रही, अब ससुररिया में त 5 बजे जगा के बैठा थी, 5 बजे अनमुना रवे। लेकिन अब का करे के बाटे, काम करया चंपा कली करव, काहे कि जब बैठ के खाते हैं दुनियादारी ना, वसे मतलब नाई रखते, हमहू करे के परी दादा। ये अम्मा, अम्मा तोहार बहुत याद आवत है अम्मा, हमारे अम्मा तू कहाँ है अम्मा? कब हमार महतारी इतना काम नाई अरुआई है, अरुआई बब की ही है त संगरिया बैठ के कमो करुआई है। अरे हमार ददाई, या अम्मा, या अम्मा, अपने पतोहिया के बोलाई ले अम्मा, ना सुख से रहती है ना मराई देती है अम्मा। हाँ, शीशे का था दिल मेरा, पत्थर का जमाना था, दिल टूट गया, हाँ, दिल टूट गया, जब चोट लगी ऐसी, दिल टूट ही जाना था, दिल टूट गया। या अम्मा। मारे कुल बर्तन माजे के परत है, मारे कुल खाना बनावे के परत है, अउआ चूल्ही पर अम्मा, अउ यहाँ तक कि पछलारवा उठावत ही अम्मा, अम्मा। जेरा कहत बाटा, ई छितराई दी पूरा बर्तनवा, छितराई उतराई दी, लथेर दी धुरिया मटिया में, ओके बाद भाग जाई अपने कमरवा में सूती बैठी। लेकिन का करी, जवन हमारी काली है, यहीं बैठी है। या का जाए के चाहिए अपने ससुरारी, जा हम आज अपने ससुरारी बाटेनी। कुल रूपमती का लागे, वही रूपमती का लागे। वन्हे नाई चाही कि फोन लगाई के पतोहिया के अपने बोलाई ली। अपने पतोह के नाई संभारी पावत ही रूपमती। ये जरा कात बाटा कि अच्छा खब गरियाई, घरा भरे के अच्छा खब गरियाई, लेकिन गरियाई बहिनी त दिवरिया काने हुआती बाटा। अब कौनी न कौनी वर्ष के सुनी ली त जाए के हमरे मोटकी भौजैया कही दी, बताई दी। अउ आई के दुनिया भरे का भाषण दिया, अब भाषण। यतना यतना हुज्जत करत बाटी बहिनी कि अब हम बताई का। जार दिहा बाटी हमार भौजैया, हम्मै जार दिहा बाटी। यतना जारे हई, यतना जारे हई ना कि अब हम बताए नाई सकित केतना जारे हई। दहिया भर में एक रुआवा नाई बाकी है कि जारे ना हमार भौजैया। वाह, वाह, वाह। ए बहिनी चंपाकली, हमें तो मालूम ही नाई रहा तू हमारी यतना तारीफ करत है हमरे पीठ के पीछे। ए भौजी, भौजी हो, तू तारीफी करवावे लायक बाटी तो हम करित है। भौजाई हो, तोहरे घतन भौजी दुनिया में हुई नाई केउ, काहे कि जवन कमवा होत बाटे सास ससुरी का, तवन तू खुदा करे बैठी जात बाटी। यतना तू दूसरे के निगहिया में नीक बने कोशिश करत हो कि अपने नंदियन के निगहिया में गिरत चली जात बाटी, गिरते जैसे जमुआ गिरी जाए, चुई जाए। यतना ना सतावा कि बंदा आपनी जान ही दई दिए। मने हमरा जाने, हमरा अंदरवा दिली है, उहो दुखत है कि हमार भौजैया हमरे सतवा अइसे करत बाटी। तू कहिया समझबू भौजी, कहिया समझबू? तू ससुररिया में चला ठीक है, आए रही हो हमरे मेहमान घतन रहतू, बिहाना भर चली जाती हो, लेकिन तू यहीं डेरा डारे ही हो, अपने घरा का हुआ जात बाटे कुल भुलाई गई हो। लाही वाही काटे के बचा रहा, गोहूँ रहा, कुल कटुआवे के रहा, तू भुलाई गई। नंदियन के सोझ करे पर लपटियानी हौ, लेकिन काम काज अपन भुलाई गई हो। काहे नहीं जाती हो तू अपने घर, काहे न जाती हो? नैहरवा में तोहार राज चला, ससुररिया में तोहार हमरे राज चली। देखा चंपाकली, ऐसे तू हमें ताना ना मारो, जानियो, तोहरे ससुरारी रुके का ना हमारी कौनो प्लान ही नहीं है, इरादा नहीं है, लेकिन यह हम सोच के रुकी हन कि 2-4-10 दिन में तू वापिस चली अइबू, पता नहीं कौन बलवा तमाशा खड़ा कई के घर में। आ वहीं आए काबू हमार ससुइया हमें सताइस, हमार बुढ़वा सताइस, हमार नंदिया सताइस, खा भी नहीं हमें दियती रहे, भागी अइबू। आ पता नहीं है केका मारी के जाबू, केका गरिया के जाबू। यतना चुप्पा परिवार बाटे बेचारा ई कि बताउता नहीं है फोन लगाई के कि तोहर बिटिया मारी के गई, गरिया गई ही। तो एक काम करा ना, आवा हमरे मर्द तू ही सगाई बैठी जा सगाई। काहे तू जाबू? जाया ना आवे। अब बनवारी भैया के दई दिया डिबुअर से, तलाक कराई लेवन से। अब आवा यहीं रहो, आवा। रहा हमरा ससुइया का चहीती बनी के। का ख्याल है भौजी, यहीं रहबू ना अब हमेशा हमेशा के लिए? देखा चंपाकली, एक ठो होत बाटे मनई जौन बाती सुधर जात बाटे, लेकिन तोरे लोग हो लाते के भूत, बाती से नाई मनबू दादा। या बिटिया, बिटिया पुष्पा, या देखा, देखा सनरा लाई के हरवा के डिजाइनिया दैका के बाटे, देखा तुहई नीक लागा कि नाई? या मोटकी पतोहिया तहूँ यहीं बाटे। हे देख, अपने बिटियावा खातिर सोने का जेवर बनवाए हन, बियाह हुए वाला बाटे वहू के। देखत हैं कर बाबूजी रिश्ता उश्ता, जब बैठ जाए तब बियाह कई देबे, यही के नाते तब तैयारी करे के पड़त बाटे। हरवा बनवाए लियो बिटियावा का, बनवाए लियो ना हरवा, मानी नहीं हमार कहना है। एक बेरी हमसे पूछे रहियो, पूछे रहियो हमसे कि हरवा बनवाए के बाटे कि नहीं? या बुढ़ऊ टुढ़ऊ, बिटियावा खातिर हरवा बनवाई हो ना, तो हमहू खातिर बनवाई दिहो, नहीं तो मार के तोहारी हम भूबिन फोड़ दिया भाई। देखत ही बहिनी, और कहत बाटी जा तू अपने ससुरारी जाओ। यहाँ देखत ही अपने ससुरारी गुल खिलावती हैं। बाद का अब कुछ होई ऊंच नीच, त बेइज्जती केकर होई? हमरे त होई कि हे मोटका के नंदिया यस, मोटका के नंदिया वस। गांव भरे में हमार नाव त चर्चा में हैया है। हे हमार पतुआ रानी, तू खातिर बनवाई देबे, लेकिन ई पुष्पवा के हुए, पतुआ पुष्पवा के हुए, वका खातिर बनवाए जानत हूँ। तू ही तो कहत बाटी बियाह कई के वका पठाई दे, तब ओकर बियाह हुआ देखी जाते बाटे। बिटिया बेटारा हुआ, जैसा तुहाई दिहन वैसा वहू के न दियावा, त कैसा काम चली? बिटिया बेटवा में कौनो भेदभाव थोड़ी ना बाटे। अब भेदभाव ही रहे चाहे ना रहे, भेदभाव रहे चाहे ना रहे, हमसे नाई कौनो लेना देना। हमहू के चाही, बस चाही। ये हमारी दुलहिन, तुहे त मालूम बाटे ना, मालूम बाटे कि तोहरा एक ठो बिटियावा है, तुहू का बका दिया के परी जैसा पतोहियन के दिया। हाँ, त तब का तब देखी जाई, लेकिन अबहिन हम्मे हरवा चाही। इहै मेर टिट्टौ सियम इहै मेर चाही। अगर नाई दिहु बूढ़ा त जानी जाया तोहारी कलयुग आ जाए चालू हुई। ये अम्मा, अम्मा रे का हमके बोलावती रहे? ये बच्चा, ये सोनरा दइका गा बाटा बनाई के हरवा। लइ ले हमार बच्चा, अब महंगा ना मांगे बच्चा, सोना बहुत महंगान बाटै। जेतना हमरे खरीदते 10 तोला बच्चा, वतना में आज 1 तोला नाई सोना मिलत बाटै। जानत ही हमार जमाना केतना सस्ती रहा। लइ ले हमार बच्चा, नाई त जानत ही नाई हो, भाई भौजाई नाई दिया वाले हैं, जवन पावो खुशी खुशी लइ लिया। कौनो बात नहीं अम्मा, नीक त बाटै, बड़ा सुन्नर लागत है, जहाँ पहिनबी ना त रानी लागब रानी। हाँ, तू रानी लागो, भतारी काटो, हम नौकरानी लागी। तोहरे हाथ में मेहंदी लागी बाटै, गोड़े में मेहावरी लागी है। बर्तन नाई धोए पइबू, कपड़ा नाई धोए पइबू। ए बूढ़ा टूढ़ाओ, हमार बतिया तू नजरअंदाज कियो। कही तो बाटा हमहू के चाही जेवरवा, ए बुढ़ऊ, बहिर होई गई का, तोहरे काने में खूँटा तूरा बाटे? तभिनवे से बौरानी है, जब से देखे ही हरवा ना। अरे बहिनी, का बताई, एतना कसका कसका बोलत ही कि कान फारत बाटी। कौनो बात नाई अम्मा, भौजी है ठाढ़ ही हैं, अगर वहाँ बोलबो करिहैं कुछ ना, तो अब्बे देखे चाटे भरे के पाई जइहैं। यही के नाते तो मोटका भौजी के हमरे लाए हैं, यानी कि इनके लोगन के ना सुधार दिया, सुधार तब जाए। बतिया तो ठीक है कहत है बहिनी, सही कहत बाटे। लाते का भूत बात से मनती नहीं, हमरे मारत तो ढेर होई जाई, काहे कि हमन का मरही न दी, मार दी हमन का खुदई बजावा। यही के नाते इन्हें इनका भौजैया संभारे, का करे के बाटा हम्मे? नाई सुनात बाटा है, या बिलरऊ लोग है। अरे नगिनिया लोग है, तोहरे पचनी का ना बीन बजा बजा अब्बे अच्छा खाबे नचाइबे, अब्बे जानी जायो फेटरिनिया लोग है, बिसहियाओ, बिस भरा बाटा देही भरिया मा। देखती हो बहिनी, देखती हो, कैसे कोना में, कोना में मयवा धियवे कहानी का बतुआती हैं। मयवा नाई हुआ, माई हुआ, अम्मा हुआ, अम्मा। देख ले भौजी, अम्मा हुआ या अम्मा हुआ, सासू अम्मा हुआ। देख ले, देख, यही करत ही कि नाई करत ही। हमहू के चाही कि नाई चाही वैसा हरवा, जैसे अपने बिटिया का दिए थी। लेकिन देखे हैं चौड़ा चौड़ा हार तोहरे दुई ठू बाटै, और का चाही, चकर चकर बाटै, उहो पहिन के घूमा, एक ठू मलवा पहिनबे केहू घटैया में। नहीं भौजी, हमें नया चाही, हमें ऐसा सेम टू सेम टिट्टो सेम चाही ही घतनी ही पुष्पवा घतनी। काहे ना हमें खातिर दिलावत ही, काहे ना खरीदत बाटी? ए भौजी, हम भोली भाली चंपा कली नाई हुई, हमहू धाकड़ी बाटनी। अगर हमें खातिर नाई खरीदी, त पूरा घर हम मुड़वा पे उठाई का ऐसे टंडव करब, टंडव, जाना? अच्छा, एक काम करब ना, तू घरा उठाई लो अब मुड़वा पे। अगर घरा नाई उठाई त जानी जाई है नल उखाड़ी के तुहा भद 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 मारब, भद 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 भद। हाँ, जानी दुश्मन त हुआ बा करा तू हमारी, जानी दुश्मन भा बाटी हो। कहत नाई है, घर का मनई गटई काटत है, बाहर के मनई का मौका नाई मिलत बाटा, त उहा वाली है, तो हमारी सगी भौजाई होई का हमारे गटई काटबू। अब काट ले हमारी गटैया, काट लिया। या नहीं तौ ढेरी तोहरे लोगी अत्याचारी करत हू हमरे पे अत्याचारी, लेकिन याद ही रख्यो हमारे भौजी, याद ही रख्यो। जहिया हमरे गुस्सा लाग, वहिया तोहारी न खैरी नाई। बोलाइब अपने बनवारी भैया का, तुहाई गनी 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 ही नचुआई। भद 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 भद, जब हमारे बनवारी भैया पीटिहैं तुहाई लइका सुअटा उअटा, त हमरे बड़ा मजा आई, बड़ा मजा, हँसी आई हमरे, लेकिन हँसब नाई। तुहे लागत है तोहार भैया हम्मा मारी पइहैं? हाँ, काहे मरिहैं? वहाँ दहिजरू के पूत खुदा भा बाटा जोरू का गुलाम, तुहे मरिहैं त तुही न वन्हैं मार दियो। भौजी हौ, लेकिन याद ही रख्यो एक बात हमारी, कान खोलि का सुनि लियो। जहिया हमरे गुस्सा लागी ना, वहिया तोहारी बात ही नाई मानब। हमरे दोनों बहिन मिलके तुहे अच्छा खूब काढ़ब। बहुत तू अपनी मनमानी करत हो, दादागिरी करबू, दादागिरी। नैहरम तो हमरे करते रहत हो, अब हमरे ससुररिया में आ करबू। ढेरे तोहरे नखरा भय बाटै। बहुत जोर का गुस्सा लागी बाटै चंपवा के। ई दुलहिनिया हमारी बहिनी मारी का मानी हम। ते टेंशन ना लिया करी, हमरे पास ये बहिना उपाय बाटै। अगर ई मोटका भौजी का तनिका या निकल होगी पटकी ही, हमन के लागा कि अब मोटका भौजी से काम नहीं बनी, त ललका दखिनहा भौजी के सन्न से बोलाई, भन्न से आया, इनके लोगन का मरिहैं। भन्न से बोलाए बिटिया, भन्न से, आ सन्न से आइ के इनके लोगन का सनसनाई दिहैं, दिहैं भर गिनगिनाई जइहैं इनके पचनी। सही कहे रे अम्मा। ए भौजी, भौजी हो, तू कहित बाटा, एन्हन का ज्यादा चापलूसी करव ना, एन्हरे तुम्हार खजाना नाई दिहे बाटू। तोहारी सगाई नंद हुई, तोहरे मर्द का सगाई बहिन हुई, जानियो, यही के नाते तू करव हमारी चापलूसी। हाँ, उनके पचन हम खजाना त दिहे नहीं, आ तू हम खजाना से माला माल कइ दिहे हू, भर दिहे हू हीरा मोती जवाहरात। अतना तू हम माला माल पैसा दिहे हू ना कि हम उड़ित बाटे पैसा लइके। ए भौजी, ओतना रुपया हमरे नाई बाटे, सपना देखब, हमरे नाई बाटे खजाना हम तुहैं दी। लेकिन हाँ भौजी, अगर एन्हन वाली करबू त हम तुमसे नाराज रहब, जानी जायु, मानब नाई कतना तू मनावाऊ। हाँ, हाँ, तुहैं मनाइब, जरूर मनाइब, लेकिन तुहैं आरती थरिया लइका नाई मनाइब, बेलना, पलटा, सुअटा और त और लाठी लइका मनाइब। याद ही रख्यो, जहिया कबो मनावे का बात किहू, लई अइबा सुअटा, आ मनाइब अइसन मेर का कि 100 सुअटा से सुअटा। जब बाजी तब कहबू, "अरे हमार भौजी अब ना मारब, ना मारब।" अपने सासू अम्मा कहबू, "माजी, माजी।"